वो गिर गया। वहाँ सूखा धान लेके चला गया और यहाँ पानी गोहूँ लिए चले जाता है। का बताई, गरीब के गरीबे रह जाए के पड़ी। धान उधर लेके चला गया, इधर गोहूँ नहीं हुआ था, वो ले गा। एमा का होई? कहाँ तक के मोल ले ले खावा जाई? ये देखे, देखे, हमरे खेतवा में का हाल चाल है। सत्यम लाल के खेतवा के मर गए, जाए पूछी। ये देखे, का हाल खेतवा तोहरे है? हाँ यार भैया यार, देखो ना यार, सब गिर गया यार, उधर यार धान लेके चला गया यार, हाँ सूखा यार। इधर यार पानी सब यार गिराए। कहाँ से यार अब खावा पिया जाए यार, उधर धानो नहीं रह गया। हाँ यार, तब का करा जाए? कब तक मोल ले ले खावा यार? अरे, तुम बताई का करो? का करी? ई खेत पर जोतवाई देउ, हैं? हाँ। ये गट्टे कुल बेच देउ। और कुल रुपया ले लो, एक साल खाओ आराम से। यार, इनके मत। यार, यार। तो ना आयो। यही पूछे के रे, तोर खेतवा ओहली का कि ना ओहली का है? बढ़िया पिक्चर है यार, ये देख चक्कर गिर गया तो खेतवे बेच दी। तब का करो? दो चक्कर गिरा, एक चक्कर धनवा के मौसम में गिर गया। कोई बात नहीं, अगली चक्कर में हो जाए सब। हाँ, हाँ, होई जी देखा। जाओ, जाओ, जाओ। हाँ, हाँ, होई जी देखा। आए ना दोबारा, तो हाँ, हाँ, नहीं, बे तोरे खेत में पाँव नहीं रखा। हाँ, हाँ, जाओ। हाँ, जाओ। एक चूतिया यहाँ आई, अच्छा, अकिल बतावे। एक चक्कर गिर गया तो कहूँ तब चक्कर। अरे यार, इधर बोए हन जंधरी, आज जो हिया जाते देखे देखे, वहाँ जो बैठी आ जाते। वो देरी आई जन देखी तो बाली बनते नहीं, वो दे आई तो पछताई तन, बहुत पछताई तन। वो देरी आई देखी, खचवे के बनी वो जिंदगी में। हाँ। तो अठी बहुत देर से खड़े हो, बहुत देर से देखित है। बस जल्दी देखे देखे हम यही माई से नाल। ई बाकी बड़ी होई है, टेंशन काहे लेत हो तू? कोनो जिंदगी में पड़ी है दाना, मैं जो भी आएगा। जो भी आएगा? हाँ। एक काम करो। हाँ। कि जुड़ते पाँच जी बलिया बताए कि का करें को? बताओ, बताओ। ट्रैक्टर ले आओ, तार खोल के इनको सब जोतवाई दो। ट्रैक्टर ले आई? हाँ। ये हमका चूतिया, बहुत चूतिया बनावे आया। 10 दिन के बाद पाक गई, बाली हो जी। भाग, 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 भाग। No, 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 आज no। वहाँ है ना यार। ये, ये, इनका हम सही जुगाड़ बताए थे, तो तू हमें गलत। भाग इठी से, भाग। का बताई, हमार लहवा झुरान जात है, इका खातिर तेल ओकरे खातिर कहे रहन, ई झुरान झुरान गिरी जात। अपन चले खेत देखी। का है अमरेश भाई, का कहे, काहे खड़े हो? सब गिर गए लहवा, सब गिर गए लहवा। हम कहे रहन कि के तेल रुकवा लेबे, तो सब गिरी जात है झुरान झुरान। का करी बताओ तो। हम सोचे रहन कि लड़कन के बियाह करबे, सब झुरान झुरान गिरी जाते हैं। ये बुद्धि बताई? हाँ। ट्रैक्टर लेके आओ। हाँ। ई का पूरा जोतवा दियो। हाँ। तो तोहार पूरा तेल निकल जाई। ई का कहत हो? का है का? ई का कौन बुद्धि है? का समझे तू हमरे दोस्त का? गरीब समझे हो? अब्बे चलो, अब्बे तुका बताए, तू हमरे दोस्त का समझे हो तू? ऐसे तू जानता हो? का होइगा यार, काहे? यार, तोहार बदनामी हम सही नाहीं सकित है यार। का होइगा, बताइहो तो। अरे यार, हम तोहार बदनामी सही नाहीं सकित है। अरे बताइहो तो यार। अरे यार, मैं कहा थी यार, तुम अपने दोस्त से 50-50 रुपया ना ले सकत हो यार। 50-50 रुपया? तब यार, हम तोहार बदनामी सही नाहीं। पकड़। अब जाए थे उनका देखेंगे कि यार देखो, 100 लेके आए हैं, दोनों जनते 50-50। हाँ, जा। लेकिन यार, ये तो हमें से कुछ लगा के अपने। हाँ?